ए हे, रहा नहीं जाता। हम तुमसे प्यार करेले। का कहला हो? तुमसे प्यार करेले। प्यार, प्यार। और हम तोहरा, तोहर दिमाग खराब बा ना? तोहरा जैसे लड़का के इहे सबसे बड़ा प्रॉब्लम होला। कहाँ दो बेर हंस के बात ना कर लेवे, सर पर प्यार के भूत सवार हो जाला, सर पर प्यार के भूत सवार हो जाला। और छोड़ो। Mix by Pawan, Faizabad. ये यार काका हियाँ का करते के सोच में बैठा है। साइकिल यहीं खड़ी है, अपन। का हो दादा, काहे इतना उदास बैठा हो? कुछु ना भैया, का बताई। गाना वाना बजाए एकदम सोच में पड़ा हो तो का? हाँ भैया, का बताई दी तुम्हें। का भवा? अब का बताई, बहुत बड़ी विपद टूट गए बा हमरे ऊपर। अरे का बा बतइबू? का अपन हुलिया का बनाए लो देखत हो? अब हम नहीं बताए सकी तोहे सब लवंडन का। काहे दादा? नाहीं बताए सकी। हमारे का बतावे लायक नाहीं बा का? तू सबई हमार मजाक उड़उबो, बतउबे तो। काहे मजाक उड़ाई, बताओ। फिर बताई? बताओ। क्यों उसका है हम? अरे दादा, जौन बात कह दियो, हम कबो मैं यार सुने हो गलत? तो उसका हो ना? नहीं दादा। पक्का भैया? हाँ, पक्का, तहार कसम दादा। हमार कसम खाए लियो, मर मुराए जाई, ठीक है। तोरे करण के कसम। करण के कसम खाओ। का बताई भैया? एक ठी सुंदर लड़की रही। हाँ। उससे हम बहुत प्यार करित रहन। बहुत प्यार करत रहे? बहुत ज्यादा प्यार करित रहन। इतना प्यार करित रहन, हम तुम्हें बता नहीं सकी। 2-4-5 साल पहिले में हमसे कह के गइन, जाइत हन हम बम्बई। हुआं से हीरोइन बन के उबे। हाँ। शादी ब्याह करा जे दोनों जने, सुख शांति जिंदगी बितावा जे। वही चली गइन, आज तक आपन शकल ना देखाइन, एको बार फोन फाटा ना करिन कि हम कैसे हन, कैसे ना हन। अरे कुछ मजा वजा ले रुक ना। मजा भैया। ऐसे कचकचा पकड़े जौन ऐसा आइत ना, एकदम जियरा ऐसे करंट वरंट लागे लागे। लेकिन का बताई, 2-4-5 साल से एक्को बार नाय पकड़िस। करंटवा बा दादा अभी? करंटवा बहुत बा। दादा, फोटो तो रखे हो मलवा के? फोटो बा भैया, फोटो तुम्हें दिखाई दी। देखो फोटो। मोहब्बत करित रहन भैया। दादा, चुम्मा ले ली? नहीं, सब नहीं करो भैया। काहे? हम उनसे बहुत प्यार करित रहन, बहुत मोहब्बत करित रहन, इतनी मोहब्बत करित रहन हम, इतनी ज्यादा मोहब्बत करित रहन, हम तुम्हें बता नहीं सकित। लेकिन ये हमें धोखा दे के चली गई। आज ये कहूँ अक्षय कुमरवा के साथे, कहूँ ओकरे साथे, सलमान खान कहूँ सलमान खनवा के साथे चपक चपक वीडियो बनावत है, हमें अच्छा लागत है। अरे दादा, जौन बात हम हमें अच्छा लागत है। अरे दादा, रो ना दादा, इतना अच्छा दादा रहो तू। पोंछ लियो, आंसू पोंछ लियो, चश्मा वश्मा देख लो दादा, तार गिरी जी। यही करत ही। तो दादा, अब का होई फिर? अब का होई का भैया? दादा, चश्मा इनके याद में ले लो कि खरीद के दे रहे गिफ्ट। ये चश्मा भैया बनवायन, देखाए ना करत रहना। हम कहानी बताओ, बचपन से कहाँ से स्टार्ट किए रहो हो? ये सब रहा दियो भैया। अरे बताइबो। रहा दियो भैया, ये सब। बताओ दादा, थोड़ा बताओ, हमका जाने के बा दादा। का बताई भैया तुम्हें हम? बताइबो दादा, हमरो सबका बताइबो, हमरो सब जाने रहा सीखबे, हमरो सब तरक्की करबे आगे फिर। जब मैं कक्षा 1 में पढ़त रहे, हाँ। तब हमहू कक्षा 1 में पढ़ित रहेन। दुनों जने साथे स्कूल जाई। हाँ दादा। अमरूद तूरी, हाँ। आम तूरी, हम उनका ऐसे उठाए के अपने ऊपर चढ़ाए के आम तुरवाई। अरे ये दादा, कांधे बैठा लेत रहो का? हाँ भैया, लेकिन आज वो दिन भूल गए हैं। सब भूल जात दादा, का बताई। ये सब भुलाए गए हैं। कच्छी एक के बाद कच्छी जब दुई में गई ना मैं, हाँ। अपने घरे हमें मिले के ताईं बुलाइन। घरे चला गए हो? घरे मिले के ताईं बुलाइन, कच्छी दुई में रही ना। हाँ। कच्छी दुई में मिले के ताईं हमें अपने घरे बुलाइन। हाँ। ओकरे बाद जब हम उनके घरे गए न, तो हमें खवाइन का जानत हो? का? कुछ खवाए ना रहिन भैया, सिर्फ एक ठी रसगुल्ला दे। अरे यार दादा, तो रसगुल्ला खा के पाई गो, हाँ? ना खनवा पूछी, ना पनिया पूछी, वही रसगुल्ला खवाए, पूरी रतिया मार डाली। दाल रसगुल्ले खवाए दे। और कुछ ना खवाए। तोरे साथे बहुत अन्याय भवा दादा। बहुत ज्यादा भैया। तो आई है ना, अब तोरे लगे हैं। फोनो फटवा ना करत, कौनो संपर्क ना है, ना कैसे जाई ओकरे लगा हम। तार टिकट करवा दी दादा, तो चला जाओ बम्बई। हाँ भैया, करवा देते हो। कितना टिकट बा? अब हमें ये तरह पता हुआ तो करवाए ना ले। अरे, 250-300 के होए। अब चाहे जवन के होए, करवा चलो, आज अपने अम्मा के अलमारी में से हम पैसा निकाली और तार टिकट करवा हाँ भैया, करवाए दे मोर भैया, करवाए दे। अरे दादा, तुम्हें बहुत माने दादा, हम तोरे लिए कुछ भी कह सकी थी। हाँ भैया, करवाए दे टिकट। दादा, एक हम लड़की से प्यार करत रहन ना। हाँ भैया। आज ओकर दादा शादी तय हो तो बहुत तकलीफ हो दादा, मन का तो रोई हमहू बोल, लेकिन अब पत्थर के दिल बना ले हैं। दे भैया, रोए ना दादा, बहुत रोएन, बहुत तड़फेन, बहुत किलकिलाले नहीं से, बिस्तरवा उस्तरवा तो फाट डारी रहन, लेकिन अब ना रोई। प्यार मोहब्बत सब बेकार हो गया मैंने एकदम, ये सब बहुत बेकार चीज है भैया, ये सब में पड़े ना कब। दादा सुधरक बा, लाइफ के बारे में देखे के बा आगे। हाँ भैया। तो दादा तार टिकटवा करवा दिए। टिकटवा चलो करवा देते भैया। हाँ भैया, टिकटवा करवा देते। आराम से उठो। चलो दादा।